नमस्ते, नमस्ते, नमस्ते। पानी उनी पीहे? हाँ, लावा। चंद्र, जलेबी बाई। हाँ बाबू। बस। मेहमान आए हन, पानी लइ आवा। लइ आवत ही। का लइ आई बा? बेटवा, मिठाई उठाई मंगावा, तोहार मनपसंद का है? का लइ आई बतावा, उहे। मिठाई लावा। मिठाई लाई? चंद्रमुखी, उहे मिठाई लेत आवा। खतम बा बाबू। रिश्तेदार, मिठाई खतम बा, और कुछ मंगाई? बसतो मंगाई ली? मंगा, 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 मंगा। बसतो मंगावत है। जलेबी बाई, बसतवा होए तो लेते आवा। बतासा कुल खतम बा बाबू, उहउ खतम होइ गए। रिश्तेदार, उहो बसतो चीनी मंगा ली। मंगा ले, मंगा ले, कुछ मंगा ले। चलो ठीक है, चीनी मंगा लेते हैं। जलेबी बाई, चीनी लेता आवा। मेरे चाय बनैले रहा, चीनियो खतम होइ गए बाबू। चीनियो खतम बा रिश्तेदार, अब का मंगाई? चाहे जवन मंगाई। कुछ मंगा ले, कुछ भी हो, पानी चाहे जवन मंगाई ले। हाँ, हाँ। सूरजमुखी। हाँ। उहे मंगा, चाहे जवन होई, उहे लेता आवा पानी पी खातिर। ले, पानी वानी पी ले। पानी वानी पी ले। तब। पी ले पानी। ना, रहरिया में हमसे ठंडा पिए रहे। हाँ यार, बेटवा अपने साथ मजा ना, रहरिया में पिए रहे ठंडा उंडा दो तीन बोतल। रहा दे, रहा दे, पानी उनी। पानी। अरे, अरे यार, पी ले। अरे, बहुत का पानी पी? बहुत मुसीबत से लाई है यार। अरे, चला बेटवा, पी ले, एक गिलास पानी पी ले। अच्छा, मिठवा ना, अच्छा, एक ना खावा, पानी पी ले यार। अरे, हमसे मिठाई खाए रहे, हूँ, बस सोचत रहे और कुछ मिल जात रहे, बढ़िया रहा। न पीबे? जलेबी बाई, एक रखे आवा, ला। मिठाई ना खाबे। एक रखे आवा। अच्छा, पानी वानी की बात छोड़ा, तोहार बेटवा कहीं तक पढ़े बा? अरे, बहुत पढ़े है। अरे, बता दे यार, तबो कहीं तक पढ़े बा? बहुत पढ़े है। अरे, बता दे कहीं तक बहुत पढ़े है यार। अरे, बता दे यार। सतही तक। सतही तक? तोहार बिटिया कहीं तक पढ़े है? हमार बिटिया इतना पढ़े बा। कितना? अरे, इतना पढ़े बा। अरे, तबो बताए दे। बतावा तू। पचही तक। सात पाँच 12। मुबारक। दुनू जने में 12 का ही ले यार। अरे। चला, ई शादी पक्की है। हाँ बेटा, ना का करत है? कुछ करत ना है, लेकिन तबो करत है मजे के लिए। अरे बताए तबो। अरे, महीने में 3-4 लाख पगार है। अरे बताए दिया। अरे भाई, ठेला वाला चलावा था। ठेला चलावा। तभी सरकारी नौकरी ना आबे? सरकारी नौकरी ना। तब ई शादी ना हो, ई शादी ना हो, चला। ई शादी ना हो। बिटिया हो, हाँ बाबू। लड़के चाहे जितना दारू पिए, शराब पिए, गांजा पिए, चाहे जवन करे, चाहे अंधा हो, चाहे लूला हो, चाहे लंगड़ा हो, चाहे जवन हो, अगर सरकारी नौकरी ना करत रहे, शादी ना करब। तब हमार बियाह उनसे न होए? ना होए। तो उनसे हमार बियाह न करब, तो हम जहर खाए के मर जाब। चल, तो इनको देख का बताई। तब चला, तब हम का भी बेटवा हो, ये घरे में इज्जत उज्जत ना होता है। चला, चला। रुका रहा रे, रुका रहा, रुका रहा। ई शादी तो हमका बिटिया कहे मंजूर बा, पर तोहार बेटवा अगर एक महीने में 1 लाख रुपये कमाई देत, ई शादी तो कई देब। तो कमाई ले हमारे बेटवा। कई देबे? और का? 2 लाख रोज कमाए। जा, कही क्या, तब तुरंते शादी कराई थी, जा। मतलब मार के जाबे, मतलब जैसे जाता था। मार दिया वो बेचारे। मतलब एक जब शादी हो जाए तो हमका उड़ाइन देबे। अरे और का? नमस्ते सरपंच। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और केस हो, बहुत परेशानी उरसानी में बाटे। अरे बेटौना क उहे शादी करावे के रहन, ओकर बपो मांगत आए 1 लाख रुपये। तो का बा, हमरे लगे आई है तब का बा? अरे उहे रस काम उम बतावा। 10 तारीख के खुली भर्ती है, आ जाया। चला ठीक है। मार्कशीट वार्कशीट ले आ कुछ। अरे 8वीं तक पढ़े है लेकिन 12वीं तक ली नहीं। फर्जी बना के रखे है वो। एकदम कूल है, कूल नई नई मॉडल का है। देखी। एकदम मस्त है पर। हाँ एकदम। चला ठीक है, मस्त ला पकड़ा एक तब। अच्छा कौन बैंक से आई? छिनियारा बैंक का। छिनियारा बैंक? हाँ। ई कौन बैंक है? अरे होत है कि तू ना समझ पाओगे सरपंच जी। ये 10 तारीख खुली भर्ती है, आ जाए, गेहूं काटे जाए, धान काटे जाए। गेहूं वहूं काटब सरपंच जी, बता देता ही। तब हियां से खसक ले आ। और कौनो काम बता देना। और कौनो काम बता दे। जनी देखता खंभा, ये साइड ही, एक चढ़ के साफ करे के है। मार मुराद जब तक। मार मुराद जब तक। हाँ, दूसर काम बताओ कौनो। ए, ई न करबे तब? हाँ, हाँ। न करबे? तब ट्रेन के आगे ना, तो कल टार्च लग भागे के है। दबाइ देइहैं, जना जाए हुआँ मारे मुरई, चढ़ाइ देइहैं मार मुरई, जब हड्डी उड्डी को बचबे नहीं करे। इतना काम देता है, करे के ना आता, तो भाग, भाग। आइए नहीं, ये काम ले, इतना काम देता है तो ना ले पाता है। आइए ना, हमें लगे काम ले। बुखार ना आए तो का? अरे बहुत परेशानी में बाटी यार, कौनो काम साम बतउते। हमरे लगे काम बा, सिर्फ चला तू ईटा गाड़ा देहा बस। ईटा गाड़ा करेबा, कै रुपया है? 600 रुपये देबे एक दिन के। सरपंच, वो भोसड़ी वाला 300 देत रहा, 600, कौन कमो करे के है? बस ईटा गाड़ा वाला ये ठोक पीट करे के बस। चला ठीक है, चला। चला, आवा। चला। हाँ, हाँ। ये फोड़ के हमें लगे पहुँचाओ यार, कम ऐसे नहीं फोड़े, ऐसे नहीं, ऐसे नहीं। चला, जल्दी, जल्दी फोड़ पहुँचाया। चला, ठीक है, चला आवा। तब तक चलते हम कौनो कुछ काम करते रहियो। चला, ठीक है। जल्दी फोड़ पहुँचाया। ठीक है। कैसो थक गया का? हाँ, बहुत ज्यादा। तो का कही जाए यार? देखा, कौन जुगाड़ लगावा। बताई? तू लोग आवा, हम लोग की। चला, ठीक है। ये जल्दी हो जाए, अपनों सबको फायदा हो जाए। हाँ, चला जा, जल्दी से आवा, लोकाया। लोकाया जल्दी से। लोकाया। लोका। बस करी मिस्त्री। ये मिस्त्री बोलत ना यार। ये मिस्त्री बोलत ना यार। चला, लौड़ू मिस्त्री। बोलत ना आइया। मिस्त्री के बोलत ना आइया हो। अरे तो आराम से बैठे, इतने तेज बैठे था। अरे मदद कर दे यार, 99,000 रुपये में 1000 का तो जुगाड़ लगाइ दे। का करबे पैसवा के? अरे उ बेटौना सारे बियाह करावे क्या, एकदम मारे अत कई दिन बाटा है। बेटौना तोहार काम नहीं कर, तू ही करबा का? अरे तू बताओ बस। जौन है गई देखत है? हाँ। वही चला बान्हे के हम। अरे तू चाहू जवन काम कहबे हम तौने करब। वही करबे? जा वही बांध दे बस। चला ठीक है। जा बांध का पैसा ला तुरंत ही। लंड को। हो जी, पूरे काम होम, चला, पैसे निकाला। तू अपन 1000 रुपया। हाँ। और जा तू अपने काम, हम अपने काम। चला यार, कम से कम 1000 रुपये मदद करे ही, ध्यान दे, हाँ, हमरो कबो करे के पड़े। 1 लाख रुपये होई के बाद चलते ही बियाह कैले। जा बेटा ना, बियाह करे आवा, हम चलिए। अरे, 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 आराम से, आराम से, आराम से। ये बेटवा रोका था। अरे, आई दिन की जवान, वो आबादवा करे रहा, बिटिया के देख शादी 1 लाख रुपया, हाँ। पैसवा दई दीन है अब तो का ना। आटा 10 रुपये किलो है। अरे, पैसवा दीन तब। आटा 10 रुपये किलो है। अरे यार, जौन तू कहे रहा है, वादो करे ना रहा कि 1 लाख रुपये लइया बिटिया शादी करउबे। हाँ, हाँ, हाँ। तब उहइ ने, उहइ बिटिया कहाँ बा? बिटिया भाग गई। जा वह जाता है, हेवा। जा जाता है। 1 लाख रुपया ना दिहा। अरे दीन तब। देहा? जा, हाँ। जा, जा। रुक, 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 रुक। का लिया जाता है मेहरारू के? भाई, आई लिया जाता है। एकरे बिन ना एक कट्ठा जमीन खरीदे ही, ट्रैक्टर खरीदे ही, चार चक्का खरीदे ही, 1 लाख रुपये कमा के लइ जाते एकरे बाप के दीन ही। हमरे पास सरकारी नौकरी है। तोहरी सरकारी नौकरी का आग लगाई। चला तू हमरे साथे ना, हमसे प्यार करा तू। साथे ना जावा, इनके साथ ही जावा। लेकिन तू हमसे प्यार करा तू ना। नहीं, इनके पास सरकारी नौकरी, वो तोहरे का पास, तू तो झंड है। अरे चला। चला। आराम से, आराम से, आराम से। तोहार बिटिवो दूसरे के साथे भाग गए। तो हम का करी? हमार पैसो दे जौन दिन रहे। वो तो दारू पी रहे। तोहरी।